हाय दोस्तों, नमस्कार। मैं हूं हिमांशु श्रीवास्तव, आप देख रहे हैं हिमांशु अवधी कविता। तो आज मैं आ गया हूं एक नए कविता के साथ, कांवरियों की शिव भक्ति। आप इस कविता का आनंद लीजिए और हमारे चैनल को लाइक करिए, शेयर करिए और सब्सक्राइब करते रहिए। तो चलिए हम इस कविता का शुरुआत करते हैं। साल में एक बार सावन जब आवत है, साल में एक बार सावन जब आवत है, कांवरिया वाले सब तैयारी आपन बनावत हैं। रखें व्रत सोमवार शिव मंदिर जल चढ़ावत हैं, रखें व्रत सोमवार शिव मंदिर जल चढ़ावत हैं, और बाबा भोलेनाथ के आशीर्वाद खूब पावत हैं। कांवरिया वाले सब लोटे में जल भरत रहेन, कांवरिया वाले लोटे में सब जल भरत रहेन, और रास्ते में रुक कर चिलम पे चिलम पियत रहेन। कोई अयोध्या, कोई काशी, कोई देवघर जावत है, कोई अयोध्या, कोई काशी, कोई देवघर जावत है, और लोटा में भर के जल सब अपने घर लावत है। धूमधाम से चले बराती, धूमधाम से चले बराती, डीजे सब बजावत हैं, और एक रंग के कपड़ा पहिने टोली सब बनावत हैं। रास्ते में जगह जगह, रास्ते में जगह जगह टीम सब काम करत रहें, रास्ते में जगह जगह टीम सब काम करत रहें, और रुक के कांवरिया वाले वहाँ आराम करत रहें। कहीं खिचड़ी, कहीं भौरी, कहीं पे हलवा चलत रहे, कहीं पे खिचड़ी, कहीं पे भौरी, कहीं पे हलवा चलत रहे, और सभी कांवरिया वाले वहाँ नाश्ता पे नाश्ता करत रहे। तो दोस्तों, हमारे चैनल को लाइक करिए, शेयर करिए, सब्सक्राइब करिए। हम फिर मिलते हैं इसी तरह एक नई कविता के साथ। नमस्कार।